वाह बेटवा वाह, बहुत सही। अरे बाबू, कहत है ना, आज रविवार है, हम कहे तनिक जे घूम टहर आई। रविवार है यार, आज छुट्टी है, जा घरे बैठ के पढ़ा। अरे बाबू, हफ्ता भर पढ़ते तो रही, आज संडे है, जाते घूम टहर ले, दिमगवा हल्का होइ जाए। कहाँ तोहरे दिमगवा बा? अच्छा, दिमगवा है बाबू, ये बताओ का काम करेगा है? जा घर और बहार दा, पूरा साफ कइ दे, गाय कोर डाल दा, सब कुछ कइ दे जा। ठीक है, जाते तब जाब घूमे। हाँ, जा। गोरी धीरे धीरे चला, भगवान करे भला। गोरी धीरे धीरे चला, भगवान करे भला। गोरिया मारा नजरिया। कहाँ बे? हाँ, तैयार है, 2 मिनट में आवत है। हाँ, चल ठीक है, हम स्कूल गेटे के आगे, जल्दी आओ। चल ठीक है, तैं वहीं रहो, हम आवत है। ई अनारे के पेड़ लगाए 2 साल होई, अगर एकरे जगह हम अमरूदे के पेड़ लगाए होई, तबले अमरूद फर जात ही। बाबू, कहा थी काम होई गवा। काम होई गया बेटवा? हाँ, अब हम जाते खेले। जा, जा ता खेल, लेकिन केहू से अनमादी रईसा कुछ करे, गाली फक्कड़ दिया, ओरहा ना दी, लठिए से तोड़ा। ठीक है बाबू, ओरहा ना आई, जाते हैं। ठीक है, जा, समय से आ जाए। ठीक है, हाँ, आई जावे, ठीक है। बड़ा अंधेरा है इहाँ। लागत है सरकार इहाँ बिजली नाहीं दिहे बाटई। हियाँ का आदमी पता नहीं कैसे रहत होई, आवत जात बड़ा गति होत होई उन्हन के। 6 दिन बाद एक संडे मिला है, यही में बाबू हमरे चाम दिन है काम, कहत रहे जाते घूमे तो कहत है नहीं बेटवा बैठ के पढ़ा लिखा, काम करवाए लीन है, अब जाते घूमब तारा बरधई करब। आन्हरा का बे? चले चाहिए एहरी चलता ओहरी, खुद आन्हरा हमका बोलता है आन्हरा ही। केका अंधा कहता बे तैं? बबली नाम आए हमार, बबली। कुकुरे के नियन आँख है, समझे? कुकुरे के नाई तोका देखा था, तोका तो हम कबहूँ इधर नाई देखे। ई अच्छा, ई बताओ केकरे के यहाँ आई है? पूछा ता कहाँ आई है हम? मुर्गी लाल के हमार ससुराल यह है। मुर्गी लाल के यहाँ। अच्छा, अच्छा, मुर्गी लाल के तोहरे ससुराल है। तो भैया यहीं का करत हा तू? अरे यार, हमका टेम्पू वाला ही उतार दे, हमका मुर्गी लाल के यहाँ जाके रास्ता बताई दे। अरे मुर्गी लाल के वाला रस्तवा? हाँ। अच्छा, हम जानी था, पहुँचाई दे। पहुँचाई दे। ये जौन चकरोट गा है, आगे वाला घर उन्हीं का है, ठीक है? मुर्गी लाल के घर है आगे वाला ना? हाँ, मुर्गी लाल घर है, चला जाए, ठीक है? ठीक है, जा तू, भगवान तार भला करे, तहार जल्दी शादी होए, हम जाते हैं। ठीक है, जाइए हम। जा। लागत है ससुराली में गलत रास्ता बनवा दिए हैं। आइए। तो ना पता नहीं यार, रविवार है। अरे पता रहन गया रविवार यार, बाबू हमें झउआ पर काम बताए हुए करत रहे और हमें कि अंधा मिले हुए रास्ता देखा, कुछ पुण्य के काम करे लाग गए। चली फिर। कहाँ? अरे यार, अपने खेतवा में ना भौजी दिन घास निरावत यहाँ है। और चली। चला। देखत या बहिनी, अपन लोग घास उचारते रहे, पता नहीं गोबर खवाना देखत है। हाँ, सब देखत है। अरे, कोनो काम नहीं लगत है। अगर अपना लोग दोनों में कुछ करे ना, अगर छिनरा पाई करे ना, तो लोग हुचुक हुचुक मारा जाए। हाँ, अपन लोग का, अपन लोग आवा, अपन काम करी। हाँ बहिनी, ठीक है। ए अंकुश। हाँ। वो पियरकी हमार आटे। नहीं, पियरकी हमार आटे। नहीं यार, हमार आटे। हमार यार, कब्बे से लखत ही ना। हमहू तो कब्बे से देखत ही। अरे यार, वो हमार आटे, हमको ना जानी। अब भाई एक मुक्का मारब तो तोहार जौन दांत है सब पेटे में चला जाई। ठीक है, ले ले, पर पियरकी के बड़ा बड़ा दांत है। का बड़ा बड़ा दांत है? तब यार पियरकी तैं ले, निलक्की हमार। अब ले, कहा था पियरकी हमार, ले तू पियरकी। नहीं यार, तू हमारा दोस्त है, पियरकी तू ले, निलक्की से हम शादी करब, चार लड़कियां पैदा करब। ओनहनो नाम जोड़ाओ राशन कार्ड में, जी हमार 6 यूनिट, 6 यूनिट के यानी 30 किलो गल्ला। हाँ, 30 किलो गल्ला बेचब त आराम से बैठ के खाबै। और ओकरे बाप से दहेज में मांगब फॉर्च्यूनर। फॉर्च्यूनर ना दे तब वो निलक्किन से बियाहवा करबै। ललकी हमार हुई है। अबे हमन निलक्की और पियरकी है, ललकी कहाँ से? एकदम भड़ुआ ही यहाँ का। बहुत सही काम करता है बेटवा तू। अरे बाबू, आज संडे रहा ना। संडे रहा, चलो। अरे बाबू, आज संडे रहा। तू ससुर हियाँ भाग गया, धोखेबाज होते तो। का करी तुम लोग? अरे तू कम कम 70 लात हमें पड़ा, 35 तोड़े ऊपर पड़ा, ताकि हम दर्द हमार हल्का हुई जात। दर्द हल्का चाहता ना? हाँ, चला हाँ। फिर। कहाँ? हाँ, चला, हम बता, चला। चला। पता नहीं कौन रास्ता पाई गया ही, लागत है अपने ससुराली न पहुँच पाऊ। ससुराली पहुँचे के बात छोड़ा, अपने पड़ुआनियों से न मिल पाऊ। पता नहीं कौन एक बउछक हमका रास्ता बताई दे, उधर चला गए, उधर गिर परे एक हंसी में। चलत ही भगवान, चलत चलत रास्ता बताएंगे। अरे यार भैया, देखा यार। अरे, अरे भैया, तू लोग सही टाइम पे मिल गया, हमका रास्ता बता देता, हम जाबे मुर्गी लाल की, हमार ससुराली आए हुआ, एक ही पता नहीं कौन बउछक हमका रास्ता बताए रहा, हम जात रहे उधर गिर गए, इधर खंथा में, बताए देते रास्ता, भगवान तोहार भला करते हैं। खंथा में गिर गया? हम तोका सही रास्ता बताउब, हम तोका सही रास्ता बताउब मेरे अनहरू। चुप, अरे चुप। कुकुरे खान निगाह है हमारा, अनहर कैसे बोले यार? चाप के एकदम देखात है। अरे मानत ही तोका चाप के देखात मेरे किट्टू लहरी, मानत ही तोका अच्छा देखात। आवा चला हम तोका रास्ता बताई, चला मुर्गी लाल के। यही रास्ता है, पकड़ के चला जाए। पूरा अनिहरे अनिहर तो दिखाता है, कहाँ पकड़ के चला जा भाई? अरे, अब दिखान। अब वो अनिहरे अनिहर दिखाता है। ये चकरोट लगी है, ये पकड़ के तू चला जाए, ठीक है? ठीक है। ठीक है, जा। ओ हो हो, खेती बारी अधिया पे बा, कुटनी पिसनी बजारी में, माई बाप के टेंशन नाही, ध्यान रहे ससुरारी में, गांजा दारू के सेवन होता, बढ़ी डिमांड बा भांग के। दोपहरिया ले, दोपहरिया तक, दोपहरिया तक लइका। अरे बाबू तू पी ले, पी ले, पी ले। बाबू, हम पिए ना रे, हमका ये पिए के कहा तू सरकत है, तू मार को बाबू, ये ना पकड़े है अब। पकड़े रहा बा, दुन्ने जने की लट्ठी तोड़ा बात तक हम बीड़ी पीबे ना, हमरे आज तक परदादा को बीड़ी ना पी, तुम बीड़ी पिया था। चल, तो हम लोग बताए तुरंत। चल, चल, क्या बोल पर? तो अरे, मैं आज तक बाप को बीड़ी पीबे ना, बेटवा बीड़ी पी। अरे यार, बहुत मार मारे बुढ़वा साला, इतना मार मारे बा, कितना कहूँ घरे नहीं मारे रहन है। तुहू कहा कि चला बीड़ी पिया, तोके सुकून देवा, ये सुकून देवा, तो इतना पिरात बा सार। अरे यार, हमसे सुकून मिली यार, थोड़ा बहुत पी ले बीड़ी। बहुत मार मारे यार, यार। हाँ यार। हट, हमरे गाड़ी लगा से, हमरे बाबू कहे, जा गाड़ी रखा, हमारा काय बाटे नहीं। भाग जा ससुर, ना जौन पड़ाका मारब, ये नान का पिटिर पिटिर करत हा। बाप पिटिर पिटिर करत है, तोरे बाप की गाड़ी होई का? दांत दुनो रुक सारे, लौटे पलाई दावत है। अरे बे, अकेले पाए मार दे, अब देख, लौटे ले आए, 1 मिनट में तोर हड्डी पसलिया करनी भाई। ये जौन तो छुछुड़िया पड़ाका लेके आई है ना, एक एक पड़ाका ना तो एक पड़ाका मारा तो उठे ना पड़नी भाई, गिर गई तब। मार सारे, मार। साथ में। अरे सारेन बहुत मार मारेन, कहत रहो ना, पंगा ना ला। बहुत मार मारे हैं भाई। अरे बहुत मार मारे। क्या भैया? उधर ना, इधर आही। क्या भैया? अबे अनहरा तई फिर मिल गया, अबे अपने ससुरारी नहीं पहुँच पाए का? नहीं भैया, अब मुर्गी लाल की अपने ससुरारी नहीं पहुँच पाए, पहुँचाई देते हैं। ना भैया, करे ससुरारी नहीं पहुँचाई दे। हाँ, चल पहुँचाई दी, कबे परेशान होता। हाँ भैया, पहुँचाई चला। चला। अरे भैया, ये फलवा कहाँ लिया चलता है? अबे सारे रोटिया सन दुआ हुआ खा ला, हुए ढाल बनी है, उतर रही इसकी। अच्छा भैया, चल लिया। चला।